वही माघ मेलवा में चला जाते हैं। हाँ। 40 करोड़ मनई आए यहाँ। एक मनई से अगर 1 रुपया के धंधा करबे, तो 40 करोड़ रुपया कमाबे। भीड़ लगी है का? 40 करोड़ मनई आए हैं वहाँ। हाँ, तो अगर एको एक रुपया देंगे ना, तो करोड़पति बन जाए एक। हम तो जाब माघ मेला। भीख मांगे का है यार, हुआँ अउ का करे का? हम दिमाग लगाए यार एक ठी, हम सोचत रहे कि हुआँ यार 40 करोड़ मनई आए हैं, सुनत है यार, अगर भीख मांगे वाली बिजनेस अगर कर ली, अगर 1-1 रुपया देइहैं, नहीं, नहीं, बात सही कहे, हम समझ गए तो यार, करोड़पति तो बनिन जाबे। आप चिल्ला जी, गाँव में अगर सब जान जइहैं तो सब चला जइहैं। अब साइकिल रोडवा पे खड़ी करे, पता नहीं कौन सारे भाई साइकिल ये चाप दे। तो कतना चाप देहन है? जौन चीज ओढ़िहैं, यहीं फेंक के चला जइहैं, नहीं तो मनई का हाथ गोहर के धई देई। कोनो काम करे के जिन कहा, खाए लेहीं, खाए घूमिहैं बस इहाँ हुआँ। आवा तनका बताई हम। आई गया कमाई के? काहे बमकी है? ओढ़ा जौन चीज ओकर दोहर के मनई रख देता, तू तो ऐसे फेंक फेंक के चला जाबे। अरे सब हमन कह दे तो तू का देखे खाती आया? कुछ कमवा घर तू करा ना। करते तो वही कमवा। अच्छा सुना। सुनाओ। हमका जाए के है कुंभ नहाए, ठीक है नहीं? कुंभ उंभ नहाए, वो जा जे पाप करे रहा थी। ई तू कौन पाप करे ई सब हम कुछ नहीं, सब जात है नहाए, ठीक है? उनके मेहरारू सब लिया के अपने मेहरारू जात है नहाए, हम हो जाए के बाटे। अब भाई पैसा वैसा नहीं है, पैसा वैसा के व्यवस्था करब तो बतउबे। अबे बहुत दिन चली कुंभ, जरूरी नहीं है अबहीं नहीं। हमका जाए का है, हम बोल दे, ठीक है? हमका पैसा तो चाहिए जहाँ। नहीं जाए का तो नहीं जाए का है। सुना, हम जाबे, 144 साल बाद मेला लगा बा, हम जाबे, समझ में आए? ये देश विदेश से मनई आवत हैं देखे, इतना अच्छा लगा मेला। तोका का पता 144 साल बाद लगा है? माई हो दादा, बतावत क्या हमका? जानत तमाम माई है, दादा है, ठीक है? हमका जाए का है, जाए का है, जाए पैसा लेके आओ, हमका दा, हम जाबे। पैसा भाई हमरे पास है नहीं, और रही बात चले के, तबे तोहार उमर नहीं बीती जात गया है। बाद में नहुआ देब जब भीड़ खलिया जाई तो। जब देखा तब मेला, मेला। देख हम जाबे, हम कुछ ना जानी, बस जाके पैसा लेके आवा, हम फालतू बकवास जिन करा। मेलवा में का धक्का खा जाबू का? देखत क्या हुआ? आ रही यक्की बेचारी माला बेचे, ओका तो सब हेरत हैं। ना याद है? ओकर नाम मोनालिसा है। ओका सब पकड़ के लइ जात हैं, पिक्चर बनवाए, तू इतना नीक सुंदर गया, तोका के उठा ले गए तो का करब हम? हम कुछ ना जाने, हमका कुछ ना सुने के, हमका जाए का है, जाए का है बस। बहुत ठंडे दिमाग से सोचा, अबे तोहार उमर नहीं बीती जात गया है। हम ना कहा भी हम जाब लिया चलब, लिया चलबे। हमरे पास पैसा नहीं है, पैसा के व्यवस्था कर ले तो लिया चलब। कौनो जरूरी नहीं है, अब ताबक तोड़ तुरंते लिया चली। तोका हम 1 मिनट टाइम देते, जाए पैसा लेके आओ और हम चलब, बस कर। चल ठीक है भाई, हम व्यवस्था करके आई, बताए। चल। ठीक है, तू जा, अगर आज ना आया कमाई के ना, तो एक उपाय है मेरे पास, तोका वही माघ मेला में भेजब, हम चाहे जाई चाहे ना जाई, तोका हुआँ भेजब, तो भेज के रहबे, देख लिया, वहीं जा तू कमा अब। हमहू गुस्साए तो चली गई जवान है, पानी भरे के पड़त है। कैसे कांग्रेस भैया, बड़ा पानी वानी भरता भाई। हाँ भाई, भौजी तोहरे यहाँ नहीं। कहाँ गए? अरे गुस्साए तो चली गई नैहरे, मांगेन पैसा, कहेन कि माघ मेला जाबे, पैसा दे दे हमरे यार, पैसवा रहबे नहीं बउआ। अरे बस भाई, यही बात के दुख हमरे ऊपर है यार। का भाई? मेहरारू यार मेला जवासी है, पैसा मांगे तो यार, पैसा हमरे लगे नहीं रहन, हम कहे चलते ही व्यवस्था करके आए तो बहुत उम्मीद जगा के तोसे आए रहे यार। यार पैसवा है नहीं, का करी बतावा? कुछ व्यवस्था करा यार। भाई कुछ व्यवस्था हो पाई नहीं। व्यवस्था करा नहीं, हमरो मेहरारू नैहरे चली जाई भाई। अब भाई अब हम का बताई भाई, अब हमारे तो गए नहीं है, हम का बताई तोका, पैसा वैसा है नहीं भाई। अगर पैसा होई तो पहले हम जाब अपन मेहरारू लिया आऊ। कैसे तो आई ठंडी बीत भाई, मेहरारू नहीं है। अब बीत गई जैसे तैसे और का, जाने। तो देते 1000-1500 रुपया देते तो यार, जाए तो यार, बहुत व्यवस्था। अरे यार, यहाँ 5 रुपया जहर खाए के नहीं है, तू कहा था 1000-1500 देई। मतलब बहुत उम्मीद जगा के तोसे आए रहे यार। नहीं भाई, पैसा ना, एकरे बड़े भाई हाथ जोड़ते ही पैसा ना मिल पाई भाई। तो का करी हम? अब जा और का। तू यार ऐसे मौके पे। ए, सुना, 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 सुना यार, सुना, सुना, हियाँ आवा। का भा, देबा का कुछ? नाही देब न, तोका एक ही सलाह देब फ्री में। कौन सलाह है भाई? वही माघ मेलवा में चला जाते हैं। हाँ। 40 करोड़ मनई आए यहाँ। हाँ। अब वही कौनो धंधा करा, अगर एक मनई से अगर 1 रुपया के धंधा करबे, तो 40 करोड़ रुपया कमाबे। जौन तू हमें लगे माँगे आए है ना, तोका माँगे के जरूरत ना पड़े। जा वही माघ मेला में धंधा करा। खुद के तो मेहरारू चली गई है नैहरे पानी भरत है, हमका सलाह देता है, फिर ही पूरा। शिवानी, कहाँ गऊ? का भा? बैठा, बताई। भाई, बमक जात हो तनके तनिक बात पे। का बताई, पैसा के बहुत व्यवस्था करे के कोशिश करे, लेकिन कतौ से व्यवस्था भा नहीं। तू एक काम करा, छोड़ा पैसा वैसा के झंझट, जा तू हुआँ माघ मेला में कमा, ठीक है? का कमाबे हुआँ हम? काहे ना कमाबे, इतनी बड़ी भीड़ है, काहे ना कमाए बाबा? जा कौनो धंधा करा, पैसा अच्छे से कमा, तब ओकरे बाद कहबा त हम आ जाब, नहीं पिछली बार चले होए, अगली बार लिया चला हमका घुमावे। तोका जानता ही ना, तू तो हमका कहूँ लिया नहीं जाबा कहूँ। नहीं, बात तो ठीक है, कहत गया फलानवा वैसे कहत रहनी, न हो, ऊक मेहरारू नहीं है, ऊक साथे लिया ली, दुनो जने चले जाई का? हम तोहका कहती, गाँव वाले के नाय कहती कमाई बरे, ठीक है? अरे तू आपन कमाई, हम आपन कमाबे। अरे तनी भीड़ लगी है का, 40 करोड़ मनई आए हैं वहाँ। हाँ, तो अगर एको एक रुपया देंगे ना, तो करोड़पति बन जाब एक महीना में। लेकिन एक बात सुना, समस्या फिर बढ़ गया है। अब का भा? अरे धंधवा का फ्री में हो जाई, हम तो पैसवा लागी। ओका हम ना जानी, जानता है कि नहीं? जेका लिए जाबा, उस लई लिया, फिर उनका दई दिया बाद में कमाई के। एके मतलब व्यवस्था अब कराइन के पड़ी। अगर हजारों 2000 की व्यवस्था हो जाए, चाय साग व्यवस्था कई ली तो उठे बेची चाय, सही है, फायदा बहुत है। चली देखी, एक जने यहाँ सेठ जी उन्हीं से बात करी। चला ठीक है, जा। एक ठी तो आवत है, आया कि अटे आवत है। अब हमका आपन एका कला बनावे के पड़ी, तबे कुछ पैसा मिली। आओ भैया, आवत तो है यार, एक ठो। ए भैया, नहीं 2-4-10 रुपया दे दे भैया, आज 2-4 दिन होइगा खाना खाए भैया हो, दे दे यार 2-4-10 रुपया भाई, अगर लेहे बा दे दे भाई। अरे भाई, खाना नाई खाए है भाई। भीख मांगत है के आई? पहली बार देखत है ये काम। कसो बनारसी भैया? अरे यार। ई का हाल बना ले या भाई? तू यह का यार विकास भैया? ई का हाल बना ले या भाई? बैठा। बोहनी के पहाड़ तू निकल गया यार, क्या बताई यार। यार, अच्छे खासे घर का आदमी तू भीख मांगत है यार। कौनो मनई नहीं आवत है यार, बोहनी के पहाड़ रहन यार, हमके यार 2-4-10 रुपया मिल जाते भाई। अरे का रीजन है भाई, तू भीख मांगत है? रीजन ये है, जाए का है माघ मेला, हुआँ धंधा पानी बिजनेस करे का है। केथक बिजनेसवा करबे भाई? बगैर पैसा वाली बिजनेस। हमहू के बता दे भाई, हमहू ढेर दिन से परेशान हई यार, कौनो जुगाड़ करते चलित हमहू यार। का तू करवइया है का? हाँ भाई, कौन बिजनेसवा यार? बिजनेस ऐसा है यार भैया, हम तो जाब माघ मेला। और सोचत है 2-4-10 रुपया मिल जाता है यार, किरावा भरे के तो यार, ओका निकल जाए। ठीक है। तू धंधवा के बारे में नहीं बतावत है। हम बतावत है, बगैर पैसा वाली बिजनेस आते ही। का बा, बतउब्या तो? अरे भीख मांगे का है यार, हुआँ अउ का करे का है, का हुआँ जो है, ओका कुल्हरा लेके लकड़ी चीरे का है का यार? भीख मांगबे यार तू? अरे तो जब पैसा नहीं है तो तू का करबे, हुआँ चल के जो है चाट फुल्की बेचबे? एके खातिर पैसा हो जाए भैया, और जब पैसा नहीं है तो बगैर पैसा वाली बिजनेस करा। कितना बन जात है? हम दिमाग लगाए यार एक ठी, हम सोचत रहे कि हुआँ यार 40 करोड़ मनई आए हैं, सुनत है यार। आए तो हैं भाई, हमहू सुने। और अगर भीख मांगे वाली बिजनेस अगर कैली, अगर 1-1 रुपया देई है, नहीं, नहीं, बात सही के, हम समझ गए तो यार, करोड़पति तो बनिन जाबे। बात तो हम समझ गए। और आराम से मांग मांग के सारे चाट आटे कुछ खाए हुए। चिल्ला जी, चिल्ला जी, गाँव में अगर सब जान जइहें तो सब चला जइहें। हाँ यार, सही कहा था, बिल्कुल, बिल्कुल, शांति से, आराम से। हम हईन, तू ही चलते ही। देखा केहू कानो कान खबर न पड़े। नहीं तो बेइज्जती हुई ना, फलाना घरे जाए के माघ मेला में भीख मांगत है। यो बात सही कहत हा। हाँ, केहू फालतू पता ना चले। फटहा पुरान तू ओकर लैला कपड़ा अपने घरे से। चला, हम लाई लेत ही, लेकिन बदला वही। चला, चला। चला, ठीक है, चला, ठीक है। चला फिर, आवा चली। चली भैया, अब माघ मेला में बिजनेस करी जाई। का बताई, विकसवा अबे आए ना, बहुत समय लगावत है। हमका जरा संझा होइ जाए, ओका आवत आवत। हम ये सोचे जल्दी आ जाते तो चली साइकिलिया एका वही विश्वनाथगंज स्टेशन पर जमा कइ देई। आराम से ट्रेन से ओका दुनो जने आराम से कारण माघ मेला चला जाए, लेकिन वो अउतो नाही है। नवीन तैयार हो गया, जा कमाए। नीक लागत है। अरे, तू इतना नीक लागत है ना, जेका ना देखे रहे, उहउ देखे तोहका। मिली कि नहीं फिर? हाँ, कहा तो है, जेका ना भीख देख रहे ना, उहउ दे भीखिया तोहका। तब ठीक है फिर। हाँ, जा। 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 हे गंगा माई, अब जब भी आवे कमाए के, इनका अच्छा खासा कमवाई दे। कस भैया आ गया, बहुत देर लगाया यार आवे में यार। अरे भाई, हेरे ढूंढे, पहिने तैयार भए तो आए, चली जाए। ई गेटअप तो हाँ सही है, अब भीख मिली हुआ। चली। बैठा, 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 जल्दी बैठा, जल्दी बैठा। तनी दूरी तू ठेल दे, तनी दूरी हम ठेल दे। बात, बात ठीक है यार। का भा? अउहात यहाँ। हाँ, मोरे नींद लागे लागी है, का चल, करी? उठा, उठा, उठा। अब तै साइकिल पकड़, एका हम बैठब। चल, तोरा वहीं अबे खुल जाई। ऐसे नहीं, ओकर विश्वनाथगंज पहुँचबे। हाँ? अरे। आराम से। अब बैठा, बैठा, ऊँची याद का करी यार? समझा विकास भैया? हाँ। चला विश्वनाथगंज में एका धई दिन जाई। और ऐसे मांगत मांगत ओका जो अटे फर्स्ट क्लास ट्रेन से निकल चले होई। ट्रेनिये पे मांग ले होई 2-4-10 रुपया। चला ठीक है। ठीक है? ठीक है। आराम से फर्स्ट क्लास फिर लौट के आए हो तो फिर एका साइकिल लेके आए हो, ना तो मोटरसाइकिल खरीद लेब ना, तो पैसा रही ना यार। चला ठीक है। बहुत आराम मिलता है भाई। आराम मिलबे करी। अरे यार, रुका, रुका यार, विकास भैया यार, रुका यार। का भा? अरे यार, पानी बाढ़ी आए बा यार हमरे यार। चल, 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 चल। पानी बाढ़ी आया है यार, तनिक रुकता तो यार, यही ससैया में जाई निपट लेते यार। निपट ले, निपट ले, निपट ले। तहुक निपटत हो तो साइकिलिया खड़ी कर दे। हाँ, हाँ, चल, चल। निपट जाओ, तो चली आराम से। आओ। अरे यार, साइकिल। का तो गुरुदेव खलियाने? अरे यार, बहुत जोर से लगी रही यार भाई साहब, अगर आइत ना समझ ला, हमार बूने बून चुए लागत भाई। चला ठीक है, फिर खलिया ले। अरे रुक जा, रुक जा, ए। चला। चला आओ, चलिए, अब तई आराम मिल गया। हाँ, हाँ, गुरुदेव। अब समझ ला संतोष होइ गवा। साइकिल क्या? यही खड़ी करे रहे यार। कौनो मारत नहीं देन। का यार, कौनी से आया यार? गुरुदेव, कमाए के चक्कर में निकरा रहे, साइकिलो गायब कर दे है। साढ़े साती चलती आए हमरे ऊपर। अब तू हमरे साथे आई है, तोहरे साढ़े साती लग गई है। चला, पैदल ज्यादा दूर नहीं है, नहीं ट्रेनियों के समय हो गई। पैदल तो ना चल पाओ विश्वनाथगंज, 25 किलोमीटर है भैया। तो कैसे होई? अरे कैसे होई का? हमका जनात ऊपर वाला रूठ गया है भाई। जात रहे कमाए के, ओथा में अब कमाई नहीं देता है। अब लौट चला घरे, का करबे? चला, दूसर साइकिल लगे, अगले दिन निकरे होई। हाँ, आऊ का? चला। चला। ले, होई ये कमाई धमाई। होई ये कमाई। जात रहे रास्ता में साइकिल गायब होई गे। पार्टनरवा मुतासा होई गे, का करी, साइकिल गायब होई गे भैया। आई गया कमाई तू? बताओ तो, एक साइकिल गायब होइ गई, पैदल जाई का? मैं तो कमाई के ना आई है। अरे, रास्ते से का डार पड़ी है, इलाज चला उबे। बिना मेहरारू के शकल देखे तोहर दिन नहीं पार होत का? साइकिल गायब होइ गया, अब कल जाब, दूसर साइकिल व्यवस्था करब तो कल जाब। रास्ता में हमरे पार्टनर के लगी पेशाब। अच्छा। जात तो रहे, दोनों जने जात रहे, ई नहीं आए नहीं जात रहे। पार्टनर पेशाब लगी, अब वो का बोला, गए तो देखी देखा हमरो लग गए। साइकिल के रोडवा खड़ी कइ के। की देखा के तोरो लग गई। अरे पहले बतिया सुन ले। सुनावा। हमहू कहे, भैया मौका बढ़िया है, अब आगे चल के एक एक जने ऐसे निपटत रहब, एक के साथे निपट ली। अच्छा। अब साइकिल रोडवा खड़ी करे, पता नहीं कौन सारे ने साइकिल ये चाप दे। अब एमे हमार कौन गलती है? तोहका त ना चाप देहन है। तू तो हमका देखवा से रहिए चलाया, कमाई नहीं गया। हमका चापे होते न तब हम इस तरह ना देखतू। तोहका अच्छा हुआ ना चापे ना, तोहका हम बताते, रुका रहा तो। तोहका हम जब भेजे रहे कमाई बरे, ये का करे? हमेशा। का करे आई है? का करे आई है तू? ओहे पीटे न दे तोका। पीटा तो बताई तो पीटा। जब देखा तब मारिन पे। ना बढ़िया तैयार के भेज जा, भीख ही मांगता, कहूँ पाउत तो 100-50 रुपये तब ठीक रहता है। ये चला हमका देखा ही। भीख मंगवावत नहीं है। तोसी भिखवो ना मंगवान। का चाहत गया, भीख ही मांगी हम? उहो करते तबो कितना अच्छा रहता है, भिखिए मांगते तबो ठीक रहते तू। अरे भैया, भिखिए मांगे जात रहे, जब रास्ता में साइकिले गायब होइ गई तो का करी, अब कल जाबे। तो पैदल नहीं जाए पाया हा? पैदल 25-30 किलोमीटर के जाए? अच्छा, जब खाबा ये एक एक तब नहीं देखबा तू? अरे एक दिन के बात क्या है, आज अकेला खा ले दे, कल चला जाबे। एक दिन नहीं रहा सोती है, ऐसे एक दिन प्यार से ऐसे देख लिए थे। छुए दिन तू हमसे दूरे रहा, बता दे। काहे के? जब तक तू पैसा कमा के नहीं आए, तब तक तोसे हम बात ना करबे का, सोच ला तू। अरे कौनो दिक्कत नहीं है, आज अकेल बात कर ले, कल चला जाबे। हम ना करब। आज अकेल गुटुर गु कर ले, गुटुर गु। गुटुर गु तो का सुझान है यार, कमाई धमाई के नहीं, ये बस धरे घुसल हवा चूल्ही में, हमका देख। अरे ये तरह ठंडी पड़ती है, वहाँ जाओ आराम से कमाबे, टेंशन ना ले। जाता नहीं तू, जाता नहीं। अरे हम जाते ही, जाते ही भैया, जाते ही। जहनतियों ने कमाई ही ना, चला ही हमका देखई।